का हो राम बाबू? ठीक है भैया, ठीक है। ऐसे रही? ऐसे ना रही भैया, बस अब ठिकाए जाए वाला है। कहिया? अब जहिया होइ जाए काम। कागज पत्र अपन दे दियो है? केका दियो है? का? पूछो ना कुछ और, बताओ हाल चाल। और तो और है, ठीक है, लेकिन जौन उनके कर्जवा ले आया रहा, ओमहन जिम्मेदारी हम लिहा हन। वह हमका पहचानत हैं, तुमका कुछ जनते नहीं है। उनके कर्जवा जाके साफ कायदे से दे आओ। जा, होइ गया तोरा, जाओ। दे आओ, ताकि फिर दोबारा पावे लायक रहो और हम जिम्मेदारी ले लायक रही। गारंटी में हमें कह दियो है, आधार कार्ड खतौनी साले के हमार लाग है, और रुपया लेके मालामाल तुम इधर उधर घूम रहे हो। जा भैया, जा, जा घरे द्वारे जा। हमरे चौखटिया बार बार आवत है, हमें गुस्सा लागत है उसमें। दे दू तू तो। काहे के दे दी? और ना जो दे आओ तो तोहार भैंस खोल ले जाब हम और लेके जाके उन्हीं का दे देबे। तोहार हिम्मत है? हिम्मत नहीं, उनका ही हिम्मत है। नहीं, तोहार हिम्मत है, खोलवाए दिए। तो उनके रुपया काहे नहीं देती हो मामा दास? हमरे होई तब देबे, जब उनके रहा तब दीन। तो उनके समय से उनके ब्याजिया दे दियो, हमार तोहार दोस्ती में है। ब्याज? हमें ब्याज पर दीन ना हो, तो केतना लियो ले जाओ, वही तो रह दियो, तो हमरे ये होई सब तो दे। नहीं होता है। लो फोन लियो, बात कर लो इनसे। फोन वोन के बात न करो। तो ये अब्बे भैंस तोहार खोल जाई। कुछ न कह पियो तू। हम ना कुछ करबे, हम केवल आपन गारंटी जो लिहा हन, आपन हम कागज मांग लो, भैया जाओ उनके यहाँ भैंस वैंस बांधी है, खोल लो। जाओ, होइगा तोहरा वाली। अब जाओ आओ नहीं। खोपड़ी ना खराब करो, मांग मूड़ पिराए लागत। जैसे एक बात जान लो, जो कहूँ रुपया नहीं दियो उनका, तो ई भैंस और फलाने के वो उधर बांधी है, वो सर, वहाँ तीनों तोहर खुलवाए देबे। जा। 20,000 रुपया दियो ओके, नहीं तो तोहार ब्याज माफ करवा देबे, और नहीं तो न देहो तो ब्याज सहित तो तुमका उठा लीजिए। हम 1 रुपया न देबे। जाओ, जौन तोहे करे कोई कर लियो, सबका बुला लाओ, जाओ। ये सोटा लेके खड़ा मारब तुरंत यही गोहमा आओ जी हो। मार भैंसा छुई के तो दिखाओ। अच्छा, तो तू बौराई गयो? अब तू बौराने हो है? गुंडई बतलाइयो, गुंडई बतलाइयो। रुपया ना दे हो। हाँ, तो गुंडई बतलाइयो। ना दे हो। ले लियो, जाओ। ना दे हो। जाओ, तोरे दम होई तो ले लियो, जाओ। ठीक है, अब अभी जान लियो। नहीं, मिला लियो, तू जहाँ फोन मिलाए पर मिला लियो। ना दे हो। ना दे। पक्का? ना देब, ना देब, ना देब, अब कहो मार के कह दी, ना देब। पक्का? ना देब। वो मार के देखिए, हाँ? मारो। अब तो मारो। का बात है? हाथ लगाओ। लगाओ हाथ। तो जाओ, भैया। वही नहीं गा, तू लगाए के हाथ देखो। जाब तोहर वाली हुई। अब्बे आई ठाव, अब्बे तुम्हें अब्बे उठवाए दी। तू लगाओ हाथ। आओ नहीं अब्बे। चौकत का हो, लगाओ हाथ। ई जान लियो, जतने जने तुका जानत है, पहचानत है, तुसे ज्यादा हमका जानत है, पहचानत है। हियाँ से लेके मनकापुर, मस्कनवा, धानेपुर, छपिया, बभनान, गोंडा, बलरामपुर, करनैलगंज, रगड़गंज, तरफगंज, मोहना, देहरास, हर जगह से मनई हमें पहचानत है। यक्के फोन पे हैं, तुका घेर के ना अंदर करवा दे तो कहो। जाओ महाराज, जाओ, जाओ। खींच ना काढ़ो अभी, अभी पहचाने ना है हमका। जान गेन, जान गेन भैया। सुन लो, जहिया गारंटिया ले लेन रहा, वही दिन हम ध्यान पे रख लेन रहा, मन ना कही हम कि तुका 2 रुपया ना देहा तो तुका उठवा लेब। और सुनो, हल्के न लिहो अभी। तुम्हें गरु करे आन भैया। हाँ, हाँ। उनके रुपयवा तू ना देहा, तो तू जानो कि हम ऐसे बचे रहबे? अबे जा उखाड़ ले, जा, जा, उखाड़ ले, जाओ। अब तोहार वाली होई गा। हमरे। अब देखो हमार हाथ उठा, तो फिर मान लो का कह ले अबे? का कह ले? हम कुछ न करबे। तब जा, बस एक ही चीज जान लो। रुपया हम उनसे लेन, तुझसे तो लेन नहीं, जाओ। तो हमका गारंटी में का करे ले आ रहा? तुझसे कहने गारंटी बन जाओ। जब बियाहवा ठाने रहो, एको रुपया इधर उधर भटकत रहो, तब नहीं पाए रहा। आज तू बड़े लड़ो बन गयो है, हैं? ये भैया एको रुपया नहीं रखे रहे, बियाह ठान के बैठ गए। इनके भैया बम्बई में रहे, वही कहिन रहा कि हम दे देबे। और एको रुपया में एको भेजिन नहीं, तिलक न रहे। अब ये हमरे पास पहुँचे रहते, और कहिन, "भैया, कौनो मेर व्यवस्था कइ दियो।" अब हम गए हुआँ सरपंच के यहाँ, दिलवाए दिहन 20,000 रुपया, यह ब्याजे पे हन, 5% पे हन, गारंटी हम ले लिहन। आज ये रुपया ये होइगा, 6 महीना ब्याहे के हन, मेहरारू लाए के घर में कइ दिहिन है, और घर हमार काड़ा जात है। उनके रुपयवा साथ कायदे से दे दियो, और नहीं मार जूता में तोहार एको बार न रह जाई। फिर हमरे पास न दौड़ दौड़ आयो, तो जान लियो। भैया। अरे ना भवा हुई तो अब हुई। भैया तोहार वाली? हाँ, होइगा। अब तू अपन वाली बताई दो, जोन तोरे अंदर होए, भुन्ना टाइट कर दो। अब दो चार ठो टाइट करब, तोरे कनवा के जरिया कम। देखात तो है ये हो। अब भाई देखे ना है, एक मासा नहीं मार पायो है। ठीक है? बस दो चार ठो कनवा के जरिया टाइट करबे, बस जितना चिल्लात हो, बस आवाजिया कम हो जाता। जा, जोन करे कोई कर लो, जा। रुके रहो। जा। रुके रहो। तोहार अब ये शान अब निकाले देत है। कहाँ मिलावत हो? ए, कहाँ मिलावत हो? रुके रहो। ए, रुको। तोरे काका के लगे मिलाए देत है। ए, काका लगे फोन न मिला, भेजा हो जाए। नहीं, रुक जाओ। मिलाए जी। भेजा हो जाए, भेजा। अब तू हमार मोबाइल बहायो है, अब तो जरूर जाई। भेजा हो जाए। हमार मोबाइल स्क्रीन तूर दिहो दादा। भेजा हो जाए। अरे दादा, हमार स्क्रीन तूर दिहो। भेजा हो जाए। आई रे दादा, हमार स्क्रीन तूर दिहो, 20,000 रुपया के मोबाइल हमार। ईमान कहाँ नहीं आवत, अब कुछ नहीं आवत है, देख लो। भेजा हो जाए, भेजा। जा। अब भेजा नहीं, अब तुम्हें अब हम देखे रहो, अब यहाँ को कुछ काम नहीं करत है। अब तुम्हें हम बताइत है, अब एका लो, तुहिन धइ लो और हमका दिया हो 40,000, 20,000 के मोबाइल तू धइ लो, कबाड़ होइगा। जा फिर ले लियो, नहीं है मोबाइलियो। हाँ तो ठीक है, अब हम जाए थे उनके घरे। के के? हम जाए थे उनके घरे। ए, कहाँ? अब हम जाए थे उनके घरे। कहाँ? अब जाए थे तोरे काका के घरे। हाँ तो रुपयवा काहे नहीं देतू है? कस रुपया? बताए देवे कि हमार मोबाइल छोर लिहिन है, 20,000 के मोबाइल और 20,000 उनके कर्जा। अरे, ई गोड़वे बजइयो, खड़े हो, शांति से बतियाओ। काहे नहीं दिहो उनके आज तक रुपया? और हमें जाए काहे नहीं देती हो? कहाँ हो? तोरे काका के घरे जाइत है। जाओ, काका से जोन कराए के मार जब तोहार बियाहवा ठना रहा, तब तू 20,000 अपने काका से नहीं ले पायो। अंग्रेजी अपने बोल्यो। ई चार मने एक तमाशा देखा कि तू रुपया अपने पाइयो। इनके ऐसी तैसी, तू एक काम करो, उनके 20,000 बाद में ही दियो, हमार मोबाइल बनवा के दियो पहले। अब कुछ ना मिली, जाओ। कस मोबाइल हो, कहाँ, केका दियो, के के सामने दियो, कहाँ? अरे मार कनपटिया तूर डारब, ओकरे बाद में तोहका लाद के पहुँचा देब हुआँ। अब्बा, एक्के ठेने में अब्बा। हमार मोबाइल संझा कहेन बनी बनाई चाही। अगर नाहीं बना, ठेने में भौरी होई जाई। नाहीं बना, तो वीवो के मोबाइल है, नवा लाए के दिया हो। और नहीं रास्ता निकर भारू कह देबे, गोंडा चौराहे में क्रॉस न करे देबे तोका। देख लेबे तोका गोंडा चौराहे पे तो तोका तमाम कह देबे, ढेर कह देबे वही ठाउँ। मोबाइल हमार नहीं चाहिए। ये गोंडा चौराहा तू क्रॉस न कर पाई हो, ये जान लियो। अभी हमका पहचानू नहीं है। तू परसपुर में हमार कुछ नहीं कह सके तो गोंडा के तो बात छोड़ दो। गोंडा चौराहा ना क्रॉस करे देबे, परसपुर तो बातें छोड़ो। परसपुर के हम ना हुई, हम गोंडा के हुई। अब गोंडा के गुंडा हुई, गुंडा। गुंडा। पहचान नहीं पाया है, दोस्ती खाली झूठे किहा है। पूछ लो, भैया से पूछ लो। भैया, इनका बताए दो, गोंडा के हुई ना हुई। हाँ, चोर बाजार का है। हाँ, वाह, देख लो। चोर बाजार, चोर आओ सारे, भाग सारे निकल। हाँ, इस चोरे बाजार से मोबाइल लेके आए ना, तो 70,000 है। अभी ओकर जोन धई ले हो मोबाइल। जाओ, जोन कराए के हमार कराए लियो। ठीक है। 1 रुपया न देबे, न देबे मोबाइल। और जाओ, संतोष करो, जाओ। ओका तो लाग निकला बस। लाग निकला बस। ऐसे ही। भाई। काहे ना देहा?